ओ पापी मन कर ले भजन, बाद में प्यारे पछताएगा, जब पिंजड़े से पंछी निकल जाएगा, जब पिंजड़ा से पंछी निकल जाएगा। ओ पापी मन कर ले भजन, बाद में प्यारे पछताएगा, जब पिंजड़ा से पंछी निकल जाएगा, जब। खातेउ नाई देबी जिलुआ गे, का बैठी हयू? हमें रोज रोज दाल रोटी नाई खाब। हाँ दादी, हमें दाल रोटी बिल्कुल, बिल्कुल भी नाई पसंद बाटे, हम नाई खाब दाल रोटी। हम नाई खाब दाल रोटी दादी, हम दाल रोटी देखे हमरा उल्टी आवत है, उल्टी। अरे दोनों जनी के बड़ा नखड़ा आवे लागे है, बड़ा नखड़ा आवे लागे है। दाल रोटी नाई खइहैं, एका नाई सोचत ही कि रोटी के साथ भला दाल मिल गए, अब कहूँ रोटी और नमक मिला हुआ तब का हाल हुआ तारन का। अरे तो ये दुलहिन जब बिटियवन का नाई पसंद बाटे। नाई, नाई, काव, काव नाई पसंद बाटे? तारे कहे का मतलब काव बाटे? हम कहित हई कि बिटियवन का दाल रोटी नाई पसंद है, त इन्हन खातिर कुछ दूसर बनाई दिया करो, आलू आलू चार ठो छौंक दिया करो। माने हम्मे नौकर चाकर समझ लिही हुआ का? हमार मर्द नौकर चाकर हुआ, इनके तीन परानी कहिया बना के लिलावे कहिया, दो बिटियन का, इनके महतारी का। बाप तो आधे अधेड़ में छोड़ के चला गवा। एका नाई सोचती हुआ बूढ़ा कि कौनो मेर के नून रोटी जुआवत है मर्द हमार, आ खियावत है, तने पहिया तू तान लगावत हो, आलू बना दिया कर, ई बना दिया, वो बना, हम नौकर चाकर हुई का? मेर मेर के सबका बनाइबे खवाइबे। नाही, नाही, ए छोटका, तू नौकर चाकर ना हुआ। सुन लिहिस दादा, हमार दुखियारी पतोहिया छोटकी के बतिया सुन लिहिस, केतना तकलीफ हुई एकरे जियरा महिया। जाओ राम गजब की हो। नौकर चाकर त भगवान हम्मे बनाए दीन, हम्मे बनाए दीन। तू त राजरानी हुआ छोटका, राजरानी। अब देखते नाई, बिना उखवे निकरन है। तीन चार घरे चौका बर्तन किहन, दुइ घरे गोबर पाथन, फिर अपने हियाँ गोबर पाथ के अपने जौन कुरवा रहा भैंसियन का, ओका पाथन, फिर एका कंडा लइके आई ताई, मारे प्यास के जीव लाकत बाटे। हम सोचित हई, छोटकऊ देवर खाना पीना के भार उठावत है, हमारा हमरे बिटियन का, त भला चार पैसा का हम कहूँ इंतजाम करब ना, काम करब ना, त हमरे बिटिया पढ़िए लिखिए कैसे? छोटका हमरे बिटियन से गलती होइ गई, वही माफ कइ दिया। अब हम डांटी थे, गारसी थे न दोनों जनी का कि जौन पाओ तौन खाइ लो बच्ची। माने हमहू हमार मर्द ठेका लिहन तोहरे तीन परानी के खवावे के, आ? अपन खाना पानी के व्यवस्था कइ लो, इंतजाम कइ लो, खर्चा खराबा अपन संभारो, हम ना खवाए पाइबे, आ? जौन कमात बाटे, जौन लाला तोहरे लोग का खवाए दे, तो हमरे उनका लड़के बच्चे होइहैं, तो हम मने चार पैसा बटोरब ना, जुहाइब ना, तो हमार आगे का जिंदगी कैसे कटी? हम ना खियाए पाइब। आज आवे दहिजरू के पूतू, उन्हें मिनहा कह दी था कि घर में कोनो राशन लायो ना। हाँ। हे छोटका, अइसन काहे कहत? किन किन बिटिया भाई, कहाँ केतना खाइ लेत ही, एक रोटी का पेट है इनके दोनों जनी के, हाँ? ये मोटका तो खाथिन, मोटका तो खाथिन आठ रोटी एक बैठउआ में। बस करा छोटका, बस करा, अब नाई सुना जाता है तारी तीखी बोली। ज्यादा खाती पता है हमार तो हमरा संती दइ दिया। हम ना खाना खाबे, हमरे दुनो नातिन का खियाओ, हमरे पतोह का खियाओ, हमार बेटवा छोड़ के चला गए। कहिया टेढ़ लबज नाई बोलत रहा अपने बिटियन का, मेहरारू का, कहा मैं। यह जरा कहा था कि कहाँ डोली जाई, अब हमसे यहाँ बैठे रह ना जाई। जरा कहा था कितना चिल्ला चिल्ला रोइली, लेकिन ये पतोह के सामने हम नाई रोइ सकते। ए दुलहिन, जाओ तू हाथ गोड़ धोइ लियो और कुछ पानी पत्ता पी लियो, ओकरे बाद नहाए धोइ लियो, ओकरे बाद खाना खाइ लियो, जाओ। बहुत महाती ही बड़की पतोह का, बहुत महाती ही। हाँ, त जौन कमी है, जौन पूरा करो, मरद का कमी है, ढूंढ लाओ अपने बड़की पतोह खातिर मरद। ई हमरे छोटकी पतोह के मुँह में लगाम ना है ना, दुखियारी बेचारी, कैसन कैसन ताना मारत ही है हमरे बड़की का। आज मांगे आटा एतना मिल गए रहा कि हमरे पूरे परिवार होते त पूरे परिवारन के रोटी तैयार हम कइ देहन ना। लेकिन हे भगवान, तू बहुत गलत कियो हमरे साथे। कुल्हन परिवार का उठाइ लियो, हमहीं का छोड़ दियो। अब एतना रोटी हम खाए ना पाइब। भगवान, कि त हमरे महतारिन का छोड़ दिए होते, कि त हमरे मेहरारू के नाई केहू लड़कन का। ए मेर किहो कि तू सबका सथवे बटोर लइ गयो। अब हम का करी, अकेले खायो नाई जात है। एक टुकड़ा खाए के कहूँ पानी पी लियब, देह में दम न रही, काम कैसे करब? हे भगवान। हमका कुछ ऐसन लागत है कि ई बेचारा हमहू से ज्यादा दुखी है। तनी पूछी। अरे वाह भैया, ओ बाबू, काहे केतना दुखी हौ? हे अम्मा, तू त बिल्कुल हमरे महतारी जैसन हो। तनिका भर दुखी होत रहन, तैसे हमरे अम्मा पूछत रही कि भैया का भा तुहैं, वही मेर आज तू हम्मे से पूछो है। हे अम्मा, आओ हमरे लगा बैठो अम्मा। हे बेटवा, तू हम्मे अम्मा कहि के ना हमार दिल जीत लियो, दिल जीत लियो। तू हमें बहुत प्यारा लागो, बिल्कुल हमरे बेटवा जैसन, जौन की भगवान का प्यारा होइगे। हमार बेटवा ना बाबू, हम्मे अपने मेहरारू का दुइ ठे बिटियन का छेड़ के निकर लिहिन परलोक, निकर लिहिन। अब बिटियन के दुइ ठे सांसत है, हमरा बड़की पतोह का सांसत है, तड़फत हिन, तड़फत हिन। बिटिये बाप बगैर, हमार पतोह जनता है भैया। हे अम्मा, हमार जिंदगी, हमार कहानी, तहार कहानी एक्कै मेर है। हमरे केउ नाई है, हम अकेले बचन। हमरे घरे ऐसन कुछ बीमारी फैला ना कि हमरे कुल घर सफा होइगे। बस बीमरिया हमहीं खाली नाई लाग। अकेले रहित है भूतवन जैसन, अकेले बनाइत है, खाइत है, अकेले कमाइत है, बस वही रोटी भरे का है जात है। हाँ, अब थका हारा आइत है, कहूँ एक रोटी बना बनावा मिले तो भला दुई रोटी खायु जाए। तो ए भैया, हम तुसे का बात बताई, तो हमें महतारी कहवे ना, तो इनकार ना हुए हो। तू ना, चलो, चलो हमरे साथे, हमरे घरे रहो ना बाबू। वो जो नातिन हमरे ही ना, हरदम हमसे कहिए, "हमरे बाऊ कहाँ गए, हमरे पापा कहाँ गए, हमरे पापा कहाँ गए?" उनसे बहाना करित है कि गए है शहर। तो भैया हो, तो हमरे नतिनियन का पापा बन के चलो। अरे अम्मा, ऐसन कैसे हो सकता है? अब हम तोरे घरे चलबे, तो गाँव गढ़ी टोला टाटी, दुनिया देश काव कही कि ई के मनई हुए आइ गए, हमरो बदनामी होई अम्मा हो, तोहरो बदनामी होई, तोहरे पतोहे का, नतिनियो का। तो ऐसन कुछ ना करो अम्मा, रहे दो, हमरे हालत पर परा रहे दियो। नाही बेटवा, हम तुहें कहा खातिर बेटवा नाई कहते, तुहें बेटवा मान लेहन अपने दिल से। हम ऐसे थोड़ी ना तुहका राखब अपने घरे लइ जाके। तहार अपने बड़की पतोहिया का हम शादी कराए देब, शादी। का कहा तू अम्मा? हाँ, हाँ बेटवा, हम सही कहित ही। तुमका एक रोटी का जरूरत है, बना बनावा पाओ, तवन तू हमरे घरे पाई जाबो। हमरे पतोहिया बनाए के रोटी दी। हमरे पतोहिया का कुछ दाम कौड़ी का जरूरत है, तवन की तू कमाए के लइबो, हमरे पतोहिया का देबो, और बिटियन का, हमरे मतलब नतिनियन का पढ़ेबो लिखेबो, फीस भरबो, दोनों जन का जिंदगी आराम से गुजर जाई। ठीक है अम्मा, रुपया तो हम कमाता है, बस हमें बना बनावा खाना चाही। हाँ चलो, हम तोहरे साथे चलित ही अम्मा, जैसन जैसन कहबो ना तैसन हम कहब। हमहू तुहें अम्मा कहा खातिर नाई कहन है, हम अपने दिल से तुमका महतारी मान लेहन है। हाँ तो बेटा आओ, आओ चलो हमरे साथे। ना रो बिटिया, ना रो, तहन का दुख दूर करे के कोशिश करित है, बहुत मेहनत करित है। कल तनख्वाह पाइबे तो हम फीस देबे तोरे स्कूलिन के। बस एक दिन और मैडम जी से, सर जी से कह दियो कि एक दिन के मौका और दे दिए। अरे वाह पतोहिया, आ बड़की पतोह, ओ नातिन लोग। अब रोवे के जरूरत ना है ना तोहरे तीनों जनी का, तोहरे तीनों जनी का दुख दूर करे ना आइ गए एक फरिश्ता। हम ले आए ना अपन बेटवा, देख लियो, देख लियो, हमार है बेटवा हुआ है। हाँ? अरे अम्मा, ऐसन कैसे तू चाहे जगह बुला के घरे ला सकत हो? हमरन के दुख केहू के दूर के नहीं होई। अम्मा, हमहीं का परिश्रम करे के पड़ी। ई कुल हमें बिल्कुल पसंद नहीं है कि केहू दूसरे का बुला के लेके घर में आओ। हे दुलहिन, तू हमार कहा मानो। देखो, ये बेचारे के केउ परिवार नाई है, केउ भी नाई है। बेचारा कमात तो रुपया है बहुत, बाकी रोटी बना बनावा नाई पावत है। ता बनावत रहा बेचारा, परेशान रहा, रोवत रहा। यही से हम बुला लान इनके दुख भरी कहानी सुन के। ता देखो, तोहरे हियाँ, तोहरे लगे मतलब पैसा कमावे वाला केउ नाई है, आ इनके साथे केउ रोटी सेके वाला नाई है। ता दोनों जने ना मिलजुल के बाकी के जौन सारा जिंदगी बाटे ना, वो का काट सकत हो। ए दुलहिन, हमरे बाती के बुरा ना माने, हम तोहार भला सोचित है, भला। ए माँ, तू हमें का सोची है? हम इतना कमजोर नहीं है ज्ञान है कि हमें केहू गैर के सहारा का जरूरत लागे। हमरे पास हिम्मत है, हमरे मर्दे का प्यार का सहारा है हमें। भले वे नाई हैं, लेकिन हमरे दिल में वो नहीं बसत हैं। आ तू जौन सोचत ही ना, उ तहार मनसूबा कबो पूरे ना होई। हम केहू का भी अपनाए नहीं सकित है, केहू का भी। अरे ओ मलकिन, कौनो गलत न माने, हम कौनो गलत नाई हन, बहुत हम शरीफ इंसान हन। भला तुहे नाई जरूरत है हमार, लेकिन ए जौन छोटी छोटी प्यारी प्यारी बिटिया ही दुइ ठो, इनके आंसू देख के हमार दिल पसीज गए। इनके लिए हम कुछ भी कइ सकित है, इन्हें पढ़ाई लिखाई, जौन कमाब रुपया ना, तौन इनके पढ़ाई लिखाई में, परवरिश में लगाई दियब। त हमें बहुत जरूरी बाटे, एक रोटी मिल जावा करी, सेका सेकावा, हम दिन रात मेहनत करब, काम करब, रुपया लाइब, बिटियन का पढ़ाइब। यही बिटिया, यही दोनों बिटिया तो हमरे गोड़े का जंजीर बन गई है, नाहीं तो हम इतना बात केहू के ना सुनित। हे दुलहिन, दुखी ना हुओ, एका ना सोचो काव केउ कही, काव केउ ना कही। हम तहार इनका दोनों जन के ना शादी करा देबे, हमार बेटवा हुआ बेटवा। ठीक बाटे अम्मा, जैसन ठीक समझो तैसन करो। हम काव कही, बिटियन का देखे तो हमरहू दरियग लागत है, खाली हमरे घर के परिवारन का नाई दरियग लागत। हमरे बिटियन का रोटी नाई दे सकतीन। ओ छोटी छोटी नन्ही मुन्नी बच्ची, देखो देखो, हम तहार पापा होई। आ, हमार पापा आइ गइन, हमार पापा आइ गइन। हमार खातिर टाफी लाइन हमरे पापा। हमरे दादी कहा रहे, हमरे मम्मी कहा रहे कि पापा तोहरे गए हैं, शहर गए हैं कमाए, शहर गए हैं। हाँ, जब पूछा पापा कहाँ गए, जब कहा रहे सब शहर गए कमाए। हमरे पापा आइ गए, हमार खातिर कपड़ा लाए हैं नीक नीक, टाफी लाए हैं, आ चिल्लर पैसा हम अपने गुल्लक में जमा करबे। देखो दुलहिन, देखो दोनों बिटिया कितना खुश होइ गई। इनके खुशी के खातिर तुम्हें कुछ ना कुछ करे के पड़ी। ठीक है अम्मा। ओ बिटिया रानी, आओ हमरे लगे आओ, यानी अपने पापा के लगे आओ। हम ढेर सारा टाफी लाहन, ढेर सारा बिस्कुट लाहन, अटैची भर के, और रुपया लाहन, लाहन रुपया। तोहरे दोनों जनी अपने अपने गुल्लक में डार लियो। ए बड़का पतोह, तहरे दोनों जने ना एक दूसरे से बात कइ लियो, बात कइ लियो, तनका हम ओत्ते होइ जाइत है। बात करे से पहिले ई बताओ कि हम तुका पसंद है कि नाहीं। भाई, हम तुका पसंद ना होई, कौनो बात नाहीं, लेकिन ये जो छोट छोट प्यारी प्यारी बिटिया बैठी ना, यही से हमार बिटिया रही, तो इन्हें लोग का पाइ जाब तो हम जान जाब कि हम अपने बिटियन का पाइ गए। बहुत प्यार करब इन्हें, इनका ना कौनो चीज का कमी महसूस ना हुए देबे। ठीक है, ठीक है, तू हमरे बिटियन के जिम्मेदारी लालन पालन पोषण के कइ दियो। हैं, हम तहार भोजन के इंतजाम कइ दियब। तहार पेट हमेशा खाना पानी से भरा रही, भूखा कबो ना रहबो। लेकिन एका जाने रहो कि हम पर तहार कौनो अधिकार नाई होई। कौनो बात नाई, बस हमें दू ठो बिटियन चाही, बिटियन बस। अरे भैया, दू ठो बिटिये ही जब त तमाम रुपया आई, तमाम रुपया आई। हमें खाली रुपया चाही। फंस गई सास पतोह हमरे चक्कर मा।